जाओ, आपन आपन रास्ता तोरे दुनो जने देख लियो, जाओ। तू ललका, हमरे सामने आज के बाद तू देखाए ना परी। यतना करकस तू हमरे घरे करियो खाना बनावे खातिर, हमरे अम्मा से तू ऊंची जबान में बात कैसे करियो? चली जा अपने नैहरे, चाहे मर धस जायू, लेकिन आज के बाद हमरे सामने निगाह हमरे तू आई भर ना। हरामजादी, भाग जा यहाँ से, भाग, भाग, जल्दी भाग। देखत है दखिनहा, देखत है कैसन भगावत है, कुकुर की निहाई भगावत है। देख लियो, देख लियो, देख लियो, ये चाहत है ई बुढ़ंची कानी कहिया मरी, कानी कहिया मरी। देखत है दखिनहा, देख, ई बुढ़िया कहिया मरी दादा। अरे ललका जीजी, तोहरे तो समनवा रही के भगावत है, हमरे देखत है मार पीट के। रिंकी के पापा चला गए, देखत ही कहीं चली जाए, हमरे आँखी के सामने देखाए ना पाई, तोहरे तब भगावत, हमरे तो चला गए, आखिरियो बार नाई देखे मिली हो ललका जीजी। आगी लागे भवानी पर ऐसा समनवा दखिनहा तुहू बाटू। कहाँ जावा जाई अब हमरे, कहाँ जावा जाई? इहे बुढ़िया, इहे बुढ़िया के नाते कुल बा है। कानी कहिया ई मरी हमन के उत्तीर्ण होई। बुढ़ंचा, इहे चाहत रही ना, इहे चाहत रही तू कि घर से निकल जाई। होई गे, तार मन पूरा होई गे, तार मनोकामना। भगवान करे से तार बिटिया बैलाए जा, लाठी लेके मार के बैलाए जा। ऐसे बैलाए जा, केहू बिटिया के साथे अत्याचार करबू ना, तो तुहू नाई सुखी रहबू, इतना जाने तोहरे बिटिया सुखी नाई रही है। फिर बोले ते, फिर बोले रे दखिनही, फिर बोले, और ललकी, फिर ते बोले, तोरे मनन दीदम तनिको डर नाई बते, काहो चाहत है, अब इन और दे दी दो चार लाठी, हे दखिनहा, इन्हें कह दे चुप रहे और चली जाओ, तू दखिनहा जाओ, इन्हें लइके जाओ, एका लइके जाओ, हमरे आँखी के सामने से लइके जाएगा। ना ये भाई आज मरही वराई छुट्टी पाई, मैं भगा इनका जल्दी, हमरे आँखी के सामने देखाए ना पड़े, ई ललकी तो खास कर ना देखाए पड़े। जब मन बढ़ गया है इनके लोग के पैसे, पैसा दियो, खाना नहीं बनाए पावती घरे, ऐसे हमरे मस्त ऊंची आवाज में बात करी, कैसे हिम्मत भय, अबहिन जिंदा है बन के बेटा, ऐसे तो लोग नहीं मन बढ़ाई गा सकती हूँ। तहरे लोग के हिम्मत कैसे भय, कैसे हिम्मत भय, हैं? हमार अम्मा हमें कुछ बतावत ही नाई, हैं? तहरे लोग के हिम्मत कैसे भय? तहरही दुई जने के मूड़ी चढ़ावल हुए इनके दुई जने, और केहू नाई। देख ले ठू मटकी के, हमेशा गोड़े के नीचे दबा के रखी थे, हाँ? नाई हिम्मत ना है कि अम्मा कुछ कह दिए। का मत बता, कहिए कुछ कहिस मोटकी तो का? हे बड़े जने हे, ज्यादा ना तुहू बरुआओ ना कोनो बतिया, ठीक बाटे? ज्यादा सती सावित्री बनाओ ना, तू नए मोटका जिज्जी बने, जान गए कि नाई? चुपाई मार के खड़ा हो, खड़ा रहो नीक बन के। हाँ, बड़ा तुहे नाई कुछ कहती, बड़ा तू दबा के रखे, ले जा कोई कमरा में कुछ तीना तुहे तो औरो, बड़ा तू दबा के रखे, कुल पता बा, ठीक बाटे? तो ज्यादा बोलो ना, एक किनारे खड़ा हो तो खड़ा रहो। हे सुन ले दखिनाई, जवन तोहरे लोग में भय, उ अपने तक सीमित रखो, ठीक बाटे? और हमरे तक लाओ ना, हाँ। तोहरे लोग में जवन भय, तन अपने तक सीमित रखो। हम चुपाई मार के खड़े हई, तो हमरे ऊपर कुछ लाओ ना, जाने कि नहीं? आपन आपन निपटत जाओ सब जनी। हे जीजी, हे, हमरहन के कौनो शौक नाई लाग बा, जानी, शौक नाई लाग बा। आज हमन के घर उजड़ गए ना, तो तोहरे बड़ा नीक लागत बा, तोहे कुछ कही ना, कहियो निकारी तो गई नाई घर से, तो का जानो, हमरे कुछ बोले, तुम्हें कुछ बोले, काहे तोहरे, तहार मरद बीच में पड़े, काहे पड़े, बताओ? काहे पर हमन के मामला हमन निपटब। चुपवाए रहो, कदे बोले ना, नहीं बहनों की इज्जतिया जाई वो उतरी। हाँ, तो हम बोलब नहीं रे, बोलब नहीं रे, हरामजादी से बोलब नहीं। जब हमरे अम्मा को तोहन कहबो ही, तो बोलब नहीं, बताओ ही, नहीं बोलब, काहे ना बोली? और बोलब, अपने अम्मा की तरफ से नहीं बोलब। आज तक हमरे अपने अम्मा का आँख ना उठाए, तारे लोग ऐसा ऐसा बात करी। आज 12 बज गए, हमारा अम्मा खाना नहीं खाइस। अरे भैया, केका समझावत है, केका समझावत है? ई हरामिन बा लड़की, एक नंबर के दुष्टी महिला ही, एकदम दुष्टी। एका हम पैसा दे के बहुत गलती करी, हम तो सोचन शुद्ध ही, लेकिन ई खाना नहीं बना के दे सकत, भाग जा सकत, काहे खड़ी है हम ना जान पाई, भाग। अमर ये कर हम काहे नहीं भगौते, का लड़की के पहले भगा, यहाँ से भगा। सुन लियो, सुन लियो, कहत रहन तहरे लोग के, कहत रहन, कहत रहन ना कि संभर के बोला, नाई घर बेटवन के अपने फरमा कह दिए नी, त तोहरे लोग कहूँ के रही नाई जाबू, लेकिन तहरे लोग के जवनिया काबू में रहत है, काबू में रहत है तहरे लोग के जवनिया है। हाँ, अरे बाप रे, हमार सास बोले था दादा, लई ली इज्जत अपन, ये ना हमार लई ली दादा। हाँ, हम ला जल्दी मटकी पानी पिया, नाई मरेन हम, मरेन दादा, मरेन। अरे अम्मा, हे, हे, झिनकू पापा पकड़ो दादा, पकड़ो अम्मा के दादा, पकड़ो जल्दी। फैलाई ढकोसला बुढ़ंचा, बुढ़ंचा, ढकोसला फैलायु, तहार मरे लागी तू, अरे मरी नाई जाती हूँ, हरदम तहार इहे तक गटैया फटा जाला। अब ठीक है, जैसे चली जाब घर छोड़ के। ढकोसला फैलायु, कहिया मरबू तो बूढ़ा हमार घर उत्तीर्ण होई। हे अम्मा, पनिया पी ले, अब बोलो ना ज्यादा कुछ, जानियो, हे चुपाई मारे रहो। हे लड़की देखी ना, तहन काहे ना चुप हो जाते रहिए? वाह जीजी वाह, का राय दिया थी। तू कहिया चुप हायू, भाई वो कहिया चुप, चल हमरे चुप हो जाई। हे दखिनाई, चल, ये घरे हमन के कौनो इज्जत नाई है। झाके ना आई, बुढ़िया मर जाई तबे ये घरे आई, नहीं झाका बनाई। सुन ले बुढ़िया, तोरे मर नहा बनाई, पानी नाई पियब। भाग जाते लड़की कि नाई भागे ते यहाँ से, भाग यहाँ से। हे भौजी, तनी एक ठो डंडा ला, देखा कस दी पहिले का, हरामजादी कस दी तबे ही जाइला दू चार लाठी औरो। जात है, जात है, जात है, चिंता ना करब। जब आई याद ना, तब जानब। जात है, जिंदगी में लौट के ना आइब यहाँ घरे हम। हे देखो भैया, ऐसन करो ना, ठीक बा, बड़ी बेइज्जती होई, घर छोड़ के चली जइहैं। हाँ, जाने कि नाई, छोड़ो हटाओ ई कुल, अम्मा के ले जाओ, हे झिनकू बप्पा ले जाओ घर में सोवाओ। आओ, हे ललकी दखिनहा, चलो तो दू जन घर में जाओ ना कहूँ, जाने कि नाई, ई कुल झगड़ा वगड़ा होई गए, ठीक बा, घर छोड़े वाली कौन बात बा? नाही जीजी, आज हमरे नाई रुकब। चलो हे ललका जीजी, आज तो हमन के आत्मसम्मान के बात आइ गई ललका जीजी। अब हमरे नाई रुकब, कमा खा देखाई देब इनके दुई जने के हमरे। ए बूढ़ा पहिले देखाई। चलो, चलो यहाँ से ललका जीजी, चलो। हाँ, दखिनाही चल। कहो ललका जीजी, कहे तो दिया गई कि जात है घरा छोड़ के, लेकिन कहाँ चला जाई हमार ललका जीजी? कौनो राह देखाते नाई बे। नैहरो नाई जाए सकित हमरे, नैहरो भौजइया मरी जइहैं। बताओ कहाँ चला जाए? कौनो राह देखात नाई बा ललका जीजी। का बताई, निहायती बुढ़िया कह दीस। का बताई हम, अब हम का बताई दखिनहा, हमरे खुदे नाई सूझत बा। चलो जहाँ चलो तहाँ चली चलो, कहूँ मत फंसवराई जावा जे का करा जाई। है यही बगल में नहरिया बा, चलो हम कूद काद के मर जाओ जा, कहूँ केहू जा फिकरे नाई बा दखिनहा, हमन के तो का करा जाई। चलो। हे ललका दखिनहा हे, एक दाई जाए से पहिले हमार बात सुनियो बहिनी लोग। सुनो, ई काहे जाती है तोहरे लोग बन के, लोग जिद्दी हैं तो तोहरे लोग जिद्दी है। देखो जीजी, हमरे तोहार बहुत सम्मान करी था हमारे जीजी, आज ना रोको, आज ना रोको जीजी, घर उजड़ गए बुढ़िया के नाते आज हमन के घर उजड़ गया जीजी। जानी अब जाओ तुहू घरे रहो बढ़िया से अकेले हमार जीजी, अपन बूढ़ा के प्यारे दुलारी बहू बन के रहो। अब केउ रहबो नाई करी बढ़िया, बूढ़ा के नजर में बढ़िया बनी रहबो, खवाई पियाई। चली थे जीजी हमरे अब कुल धन के मालकिन तुही अकेले भई। चलो ललका जीजी कहूँ डूब मर वराई जावा जाए। मने ललकी दखिनहिया रे, तोहन का आदत सुधरी नाई, न सुधरा बा न कहिया सुधरी। मने हम धन खत्ती मरी थरिए, आ है तोहन का बलावे। देखो, देखो ललका दखिनहा, हमरे गुस्सा लग जात है तनी घरे में, लेकिन देखो, अबे वह दिन तोहन लोग हमें मना के लेके गई, कहत रही नाई करे के चाही, आज तोहन लोग खुदे उहे कदम उठावत ही। देखो, ई कुल बहुत बात हो गलत, ठीक बा, चलो घरे नाई, गाँव भर में बड़ा बेइज्जती होई। करे मोटकी पतोहिया, ते यहाँ का लिया है? चल घरे ते, चल घरे ते, चल घरे चल। इन्हन का जाए दे जहाँ, जाए इन्हन के जहाँ सूझे बूझे, ते चल घरे। ये ना क्या भतारा काटा लोग से जब कहत रहे नी कि बतिया ना दोहराओ, ना दोहराओ, तब बड़ा उ लागत रहा ना। अब भुगत है, चल ते घरे चल, चल घरे ते, इन्हन का मरे दे यहीं, इन्हन ही लायक हइये ही।